अरे पुरबहा, तू तो जगही बहुत सही ताड़ी यार, यहाँ तो केहू अइबे नाई करी, केहू देखी नाई पाई यहाँ हमरेन के। बहुत सही जगही ताड़े हो तू, एकदम परफेक्ट जगही ताड़ के आयु है। आ ई तो जगहिया हमें पता ही नाई रहा, लेकिन तुहें कैसे पता रहा ई जगहिया? बहुत परफेक्ट जगही बाय। अब ये हमरेन के मिले से केहू नाई रोक सकत है। बात तो एकदम तू सही कहे है झिनकू बाबू, बात एकदम 100% सही कहे है। लेकिन तू बड़की दीदी के नाई जानते हो, बड़की दीदी कोने कोने अतरे अतरे गली खोची कुल तारते रहत ही कि कहाँ मिलत हो, कहाँ नाई मिलत हो, पूरा जानकारी रखत ही। भाई यार, तू कौने मोटकी भैंस के ले लो, जैसे उ मोट भैंस बाय, वैसे ओकर मोट बुद्धि है। अरे, तू ओका नाई जनती हू, ओकरे एक पैसा का अकिल नाई है। ओका तो खाली ललकी दखिनहिया चढ़ाए चढ़ाए, और बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहि के ओकर दिमाग खराब करे रहत ही। अरे, दोनों हमरे घरे ना आवे तो झगड़ा हमरे घरे हुए ना, कोनो बात ना बाज है। अब आए आए खाए लेत ही और चमचई करत ही और जिज्जी जिज्जी कहत ही, तब दोनों नीक भइबे करी ही वनरे। अरे नाई जानते हो, तुमसे कहे नाई रहन कि हम कति आईफोन का मोबाइलिया खरीद लियो, तो दखिनहा सुनी रही तन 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 उठ के तुरंते भागी गई बड़की जिज्जी से कहीं, तो बड़की जिज्जी तुम्हें कुछ बोलत बोलत नाई रही। देखो जीजी, देखो, का बतुआत ही। अरे बाप, अरे बाप, मोबाइलिया कति बतियावत ही। सुनो बड़की दीदी, सुनी लो, देख लियो। चुप रहो दखिनहा, चुप रहो। अब तुम्हें बाद में बताए का बतियात ही, चुप रहो। अबहीं पहले सुनो इनके कहानी। नाही यार, ये कुल बात हम उन्हें थोड़ी न बताइत है। और घरा रहित है तब हमरे लगे फोन ना करा करो, व्हाट्सएप कइ दिया लियो तो हम तोहरे लगे फोन कइके आज मिल लीत है। अनपढ़ गंवार बाय, कुछ जानत उनत हइये नहीं, यही नाते व्हाट्सएप व्हाट्सएप पर पढ़ पावत नहीं, एक फायदा उठ जाला, तब आज तुमसे हम मिल लीला। एक नाते तू व्हाट्सएप कइ देलू, हम कइ दीला, तब दोनों जन के बात होइ जाला। और मटकी पढ़े लिखे ही नहीं, जाने ले कुछ काम करत हैं, एक नाते काम बन जात है। और ऐसे मिलो और ऐसे व्हाट्सएप कइ दिया करो, वो जानी नहीं पाई, वो जाने ले कुछ काम करत बाटे, एक फायदा उठाए लीला हम। कवन नियर करी? हाँ, नहीं तो तू कबो देखा ना व्हाट्सएप? बस मैसेज पे मैसेज हम भेजी ना, कबो देखते हो है नहीं कि देख के ना कुछ रिप्लाई दे, तब करबे नहीं करतो, तभी ना तो फोन करी ना। अरे बड़की दीदी, का बतियावत ही, का बतियावत ही, देखो सुनो। कही थे चुप रहो, हाट बाट कान का बतियावत ही। चुप रहो, सुने तो दे पहिले। अच्छा ये बताओ, फोनवा करी था तब तू कैसे उठाई लिया था? बा, तू बौरही ही एकदम, तू जनती हो नाई, तोहरे नौवा वाले रिंगटोनवा पे ना लिख दिए है बैटरी डाउन। तो जब फोनवा लिहे रहती, तू फोनवा करत हियो, तब टू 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 करे लागत है। तब कहत ही कि hello, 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 mobile पकड़ो, हेलो, बैटरी चार्जिंग पे लगाओ, बैटरी डाउन होइ गए, टू टू करत है, तब उठाए के बतुआए लीला तुमसे। अरे मोर माई हो, धत्ता रे धत्ता, तबे हम कहिए दहिजरू के पूत के अनके, रतिया भरे में आठ दाई बैटरी कैसे डाउन होत है, ये ऐसन हमारी गटई काटत है। हम तो इन्हें बड़ा नीक जानत रहन, लेकिन ये तो बड़ा विश्वासघाती निकलिन दादा। ये तो रात के सूती रहा तो गटई काट ली हैं। अच्छा, एक बात तुहे हम बताई थी, घरा हम काम बाय, और काम धाम कुछ कइके आए हुए नाई बाटी, न बर्तन माज के आए, न कुछ कइके आए बाटी, और हम जाए परी, और हम जाई थी, बिहान यही टाइम फिर आई मिले, ठीक बा? हम जाए दियो, बड़ा काम बा घरा। अरे मोर बड़की जीजी, पुरबहा जाए तैयारी करत ही, जाए ही, जात ही घरे। अब कहो तो इन्हीं तीनों जने मिलके पकड़ लिया जाए और इनके लोग के खुमुच के दहिया रंग दिया जाए। कहो तो पकड़ी। रहे दियो, रहे दियो। अरे कुछ बोलो ना। आज पकड़ लेबू तो बिहान से मिले ना आई है, और जब नाई पकड़बू तो ऐसे पता चली कि का ये इनके लोग बतियावत है। और का का ये रोज रोज बतियावत है, कवन कवन बात बतियावत है, गड़बड़ाई जाई काम। बतियावे दे इनके, आदत तो सुधरी नहीं। एक दिन अब पकड़ लेबू, तब वो इन्हें मिले, चाहे यहाँ मिले, चाहे वह खेते मिले, चाहे उनके गन्ना मिले, कहूँ न कहूँ मिलबे करी है। खाली आज सुनो, देखो का का इनके लोग बतियावत है, तब बताई थे इनके लोग के। अरे हमरे जहिया गुस्सा लाग गए ना, या सिंगल पसली खाइन हड्डी भर के, हमरे भर के तो है नहीं, पटक दे भैया के छितराए जइहें ये। यक्को हाथ के बाटे नहीं, पटकब तो जतने टूटी। जुटिहैं, उतने में जुड़बो नहीं करिहैं, इहो जान लियो। हमरे गुस्सवा चढ़ाई दियो खाली, बस इनका तो हम उ मेर का हाल करब कि ये उठ बैठ नहीं पइहैं। दहिजरू पूत, इनका खटिया निकरन है, भगवती माई यही लागे हंगाक लेके जाए, ये का समझे हैं? मिले दियो, बताई देन है हम, ये का भाई हम समझे हैं। अरे बड़की जिज्जी, उ तो हइये है। अबहीं परसैया जब बरसतवा हो, बरसतवा भय रहा, एक मनई के ऊपर बिछला गिर पड़ी रही, तौन तो उठी नहीं पावत रहा। और इनके ऊपर गिरबू, तो इनके कौन हाल होई, कौनो डॉक्टर इनके हड्डी जोड़े नहीं पाई। अच्छा दखिनहा, ई एक बात तू हमें बताओ, तू हमार बड़ाई करत हो कि बुराई करत हो, हम यह नहीं जान पाइत है। नहीं मोर बड़की जिज्जी, जौन तू कहियो है कि इनके कत्ती हम अकेले काफी है, उठा के भनवाई देबे, हम वही कहित बाटी। अरे दखिनहा, भगवान देह जांगर कुल देहले बाटे, जंगरा तो हमरे हइये बा, एन्ना भर के तो हम खुदे काफी है। तब का करी बड़की जिज्जी, उनसे बड़े जन से कुल काम करावे लो। अरे भली भय तू नाई जनतियो, उनसे काम न कराई तब वो हमही होई पेटे रहिए, कहिए ई काम करो, ऊ काम करो, उनसे कराई थे, भले मजबूत होता, लेकिन हमरे भर के बाटे नाई हुए। यस हमरे कंट्रोल में वह बाटे, जौन कमवा कराई के बाटे। इहे कंट्रोल में है बड़की जिज्जी, आय आय दूसरे के मेहरारू से बतियावत बाटे, इहे तोहरे कंट्रोल में बाटे। अरे ललका, ये हमरे कंट्रोल में बाटे, तो भाई हमार गुस्सा जनतियो नाई, गुस्सा चढ़ गया तो न पकड़ के भननाए देबे और चला जइहैं ये 2 बीघा के लामे। नाई जानत हो, अब पुरभा से हम झगड़ा कर लेबे, तो दूसरे जगह घर के घूर करे लगी हैं। जे यही के नाते हम नाई कुछ कही थे, यही नाते हम कही थे मिले पहले बातचीत सुनी इनके का कहा था, कैसे केकर बुराई करा था, तब बताई इन्हें हम। एतना तो हम जानित है कि पुरबहा माने कुछ नहीं। एन्हे तो हम पकड़ के भननाई देबे, नहु का पुरबहा का दोनों जन का पटक बेला के मरी जइहैं। अच्छा, अब हम चलित बाटी, बहुत देर होई गए, हमार घरा बहुत काम बा। अरे जिज्जी, पिछोड़ होई रही, पिछावा के पिछोड़ होई लियो, देख ना पावा, पिछोड़ होई लियो। अच्छा पुरबहा, जात हो तो एक ठो पप्पी दे दियो, तौने आराम से हम